आवे का है, तो जल्दी आयो, ठीक है? हाँ सासू अम्मा, जल्दी आई, ठीक है, बस दई के चली आइत है। ठीक है, ठीक है दुलहिन, जा, जाई जल्दी से दई के चली आई, खाई ली हमार सखी ब्रेड रोल। बहुत समझदार, बहुत लायकदार पतोह पाए है, जब से बियाह क आए हैं पूरा घर संभारे हैं, पूरा घर। हाँ, घर से लइके बाहरे तक कुल हमार बड़की दुलहिन संभारे हैं। बस ये छोटके बेटवा बियाह तय किए है, बस यही खान हमार छोटकी दुलहिनियो पतोहियो होत, बस घर हमार स्वर्ग होइ जाई जानो। हाँ, भगवान से इहे मनावत है बहिनी कि हमरे बड़की पतोहिया खान हमार छोटकी पतोहियो रहे, तो स्वर्ग बने में देरी ना लागी, हमार घर स्वर्ग से सुंदर होइ जाई, सुंदर। हाँ। का सासू अम्मा, घर में खाली बस हम ही देखाइत है, हैं? छोटकी के नाई होत है कि जगाई दी, ऊ चाय पानी बनाई दिए? खांचा भर बर्तन लइके आवत है माज के, ई नाई देखात बा बूढ़ा का है। तुहे देखत है आजकल बड़ा दिक्कत परेशानी होत बाटे छोटकी का। सूती बैठी बा तो तुहे बड़ा दिक्कत होत बाटे। अरे खांचा भर बर्तन माज के आवत तो एक कप चाय बनाई के दई देबू, त का कमिलाई जाबू? हे भगवान, इनके घरे जब आओ तब इनके सास पतोह देवरान में तुर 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 लाग रहत है, न जनी का। काहे ना दिक्कत परेशानी हुआ सासू अम्मा? मने हम ई घर के खाली पतोह हुई, त छोटकी पतोहिया नाई हुआ का? ओने नाई फर्ज बनत है कि उठ के सौकेरे चली काम बूता कराई लियाई? हमहू का ई घर का नौकरानी नाई, हमहू पतोह हुई पतोह। काम कहीं न काज कहीं, तब बूढ़ा तू उनका वाहवाही करेलू। हम केतनो करब ना, त कम रही कम। ए भगवान, एक कप चाय का मांग लिहन, मार करकच मचाए हैं। ना बनाओ चाय पानी, जा रहे जाओ। जैसे लागत बा बनैबू चाहवा, हम ही अकेले पियब, तू नाई पीबी, घरा भर नाई पीहैं। ना बनाओ, बनाओ, छोटकी का पटीदारी करत बाटी। अब बूढ़ा जा, इनके दुआरी पर तो तुहे तो चाय मिली जाई, जा पियाओ। छोटकी के नाई कहबू कि ला तनी भर जगाई दे, तनी बोल डांट दी कि उठे सौकेरे, अपन काम बूत पे तनी लाभ लगती आई जाए हमरे साथे। ना बोली हैं, मुँह में दही जम जात है उनके बोले टाइम पे। हम ही का बोले दाई हैं ये। का हो पिंटू क अम्मा, का सुबेरे सुबेरे तोहरे सास पतोह में लाग बाजी गए? अरे सखी, अब का बताई, देखत बाटू, एक खांचा बर्तन बाटे, माजे किहा उते है, तैसे बूढ़ा फरमाइश लगावत ही, बड़की दुलहिन चाय। मने इन्हें अपने छोटकी पतोहिया के नाई बोले के डांटे के चाही कि तनी सौकेरे उठ के काम बूत कराई लिया करो। छोटकी पतोह सूती बाय, आ हमरे पीछे लपटियान रहत ही। आ नाई हमार देवरनिया काव कई के खियाई दिहे बाटी बुढ़िया के, बस उही के माला जपत ही, उही के माला, ना कुछ काम कही ना काज कही, तब बुढ़िया उही वाली करैली। जब आए रही उहे नई नई, त उहे पहिला रसोई बनाई दी खाना, वही पुतान ही बूढ़ा। हमरे छोटकी पतोहिया बहुत बढ़िया खाना आवत है बनावे, हमरे छोटकी पतोहिया बहुत बढ़िया खाना आवत है बनावे। बस वही पुतान है, बड़की काव करत बा इतने दिन से, इतने साल से, ओकर ना कोनो नाम चर्चा है। अरे पिंटू के अम्मा, शांत हो जा, जहाँ चार मनई रहत ही वहाँ खुट पुट लाग रहत है। है देखा तोरे खत्ती हम ब्रेड लेके आए हैं, ब्रेड रोल के पकौड़ी, हे लो खाई लियाओ। सबके घरे लाग बाज रहत है, हमहू जानित है हो सखी, लेकिन हमरे घर से जितना ना कहूँ ना होत होई। हमारी देवरान जब से आए बा ना, तब से हमार घर छित्तिर बित्तिर होई गा है। नाई सास पतोह इतने अच्छे से रहत रहन कि का बताई। ए सखी, हमार कहना मानो, तोहरो देवरानी आए वाली बा, ओकर पहिला रसोई तो हुए ना दिहू, बनाए के घर भर खवाए ना दिहू। नाई अगर जो बनाए के खवाए दिहिस एक दाईं ना, तो घरा भर वही का गुन गइहैं। पता नहीं अब की कुल देवरनिया आवत ही, चार जनी का बनाए के खियाए देती कि घर भर वही गुन गाए लागत हिन। अरे, मंटू के अम्मा, का बोलत हियो? तो सुनत हियो सखी, हमार अगर कहना मनबू ना तो फायदे में रहबू, नहीं तो हमरे खान दशा तोहरो होई। केतनो दिन भर तू पटक पटक के अपन गोड़ हाथ काम करबू, कोनो नाव निहारो ना होई। उहे एक कप चाय बनाए के देवरान दे दी ना बूढ़ा का और सास ससुर के, उतने में फूल का गदगद हो जइहें घरा वाले। हाँ, तो ऐसन कुछ ना करे दिहू। हम तो कहब कि पहिला रसोई करही ना दिहू, करही वही में कुल जादू टोना करत ही। पहिला रसोई में पता नहीं काव कई के खियाई देती ही कि पूरा घर भर अपने बस में कई लेथिन, बस में। फिर तू चाहे जितना काव कुछ भी करबू ना, कुल बेकार रही घर वालन के आगे। अबहिन तहार बूढ़ा का तहार जौन जमत बाटे ना, देवरनिया का आवे के बाद ना जमी। पता नहीं कान कजनी काव कई के कुल खियाई देती ही, जौन देवरनिया के ही गुण गावत ही बुढ़िए। तो तू हमार कहना मानो हो सखी, अपने देवरान के ना रसोई होए ना दिहू पहिला, खाना ओका तो बना ही ना दिहू, अपना बनायू। सही कहत बाटू सखी, ऐसे होत है का? हाँ सखी, ऐसे ही होत है। तोहरे साथे ऐसा ना हो, यह नाते हम पहिले तुम्हें चेताई दीत है। हाँ, होशियार और सतर्क होई जाओ। ए सखी, टेंशन ना लियो, अभी तार देवरान आई नहीं, आए वाली ही, तो सतर्क होई जाओ, बताई दीत है तुम्हें। हाँ, ध्यान से रहो, खाना पानी उन्हें ना बनावे दिहू, अपना बनाई, पहिला रसोई तो बिल्कुल ले ना होए दिहू। जहाँ तक होई तहाँ साल भर तक बनावे न दिहू, जानो बूढ़ा के नजर से गिरी जाए तब तक। हाँ, तो हमार कहना मानो। आओ चलो, चलो सखी, हमहू तो कौन लइका बात बैठी गन, तू आयो सुबेरे सुबेरे। आओ चलो चाय बनाई पी लियो। अरे नहीं नहीं सखी, दूसरे दिन कभो आई तब चाय वाय पियब। हैया तोरे खत्ती ब्रेड रोल लइके आई, बनाए रहन तो कहन कि ला चली तुम्हें दई देई। हाँ, अब आई गन तो बहुत बढ़िया भई कि हमें देवरान के बारे में कुछ मालूम पड़ी गए। अब हमरो देवरान आए वाली दादा, हमरे बड़ा डर लागत बाटे। डराव ना ये सखी। सखी, डराओ ना, जैसे कहत ही वैसे करो। हाँ, पहिले रसोई तो ओकर होए ना दिहु दुइ चार साल तक का, बनावे ना दिहु, भले तुहे दुइ चार काम भले ज्यादा काहे ना करे के पड़ी, कई लिहु, लेकिन ओका ना करे दिहु, तब घर वालन के नजर में वही गिरिहैं, तू नाई। चली सखी, बर्तनवा धई दी, चाहवा बनाई के बुढ़िया के दे दी, नहीं तो वो चार घरे जाए पुआई आई कि बड़की पतोहिया चाय मांगेन और दिहिस नाई। छोटकी पतोहिया के नाई कहिहैं कि सूती बा हमार पतोहिया, उठत नाई 12-12 बजे तक का है। ठीक है सखी, तू जा अपने सास के चाय वाय दियो बनाई के, आ हमहू जाइत अपने घरे, हमें भी खाना वाना बनावे का है। देवर के शादी भी नजकरात बाटे तो मार्केटियो दौड़ दौड़ जाए के पड़त है, कुल खरीदारी उरीदारी करे के, ई लावे के, ऊ लावे का है। तो हले ब्रेड रोल खाई लिहू और हम जाइत अपने घरे। ठीक है सखी। दादा रे दादा, सुन के अपने सखी कई कथा ना, हमरे तो टेंशन होइगा, टेंशन। बाप रे बाप, हमरो देवर का शादी होए वाला बाटे, हमरो देवरान आई, ऐसे कहूँ हमरहू साथे ना हुआ है। जैसे हमरे सखी के साथे होत बाटे, वैसे कहूँ हमरो साथे ना हुआ। हमार सास ससुर, हमार देवर, हमार घर वाले हमें समझबे ना करें। इतने साल से हम उनके सबके लिए करीत है, धरीत है, पूरा घर संभाल के लइके चलीत है। और देवरान के आवे के बाद हमार कोनो नाव निहोरा नाई रही, हमार कोनो इज्जत नाई रही, तब तो हम बिन मारे मरी जाबे। हाँ बहिनी, हम देखत रहेन अपने सखी का, जौलिक देवरान नहीं आ रही, तौलिक बड़ा इज्जत मान सम्मान मिलत रहा ओका। हाँ, बुढ़िया हरदम बड़की दुल्हनिया, बड़की दुल्हनिया करत रहा थी। और जब से, हाँ, छोटकी इनके आए बा ना, जब हम आई थे तब देखी थे सास पतोह लड़ते रहा थी। अब बूढ़ा कभो भी अपने छोटकी पतोह के नहीं बोलती कुछ, हम देखी था। और देवरान आई के आपन वाली ना चलावे, हमें आपन कुछ ना कुछ तरकीब लगावे के पड़ी। हाँ, जैसे हमार सखी कहत बाटी ना कि पहले रसोई छोटकी देवरान के ना होए दिहू, तो ना होए दियब हम। हाँ, वही पहले रसोई में कुछ कई के खियावत ही, जौन घर भर के अपने बस में कई लेती, तो उनके पहले रसोई हम होए ना दियब। हाँ बहिनी दीदी लोग, ई वीडियो यहीं तक खत्म नहीं बाटे, एकरे आगे का पार्ट 2 आई, पार्ट 2 तो जरूर देखे, देखे के ना भुलायो। अगर जाने का बाटे कि हम अपने देवरान के साथे कैसे करब, कैसे उनका पहला रसोई रोकब, कैसे नहीं बनावे दियब, कैसे काव करे के बाटे, अगर ई कुल देखे के बा, जाने के बा, तो जरूर पार्ट 2 देखियो। अरे दादा, के जने भगवाने हमें भेजे हुए कि जाओ अपने सखी के यहाँ और देवरानी लोग का हाल चाल देख लियो, कैसे देवरान लोग रहा थी। भला भय हम चली आए, जौन कुल जानी गए। अब अपने देवरान का हम पहला रसोई होए ना दियब।